कोनो लड़के नाहीं देखात हैं, इतना तबीयत पानी नाहीं सही है। फूल है गुलाब का, चमेली ना समझना। दिल है बुढ़वा का, इनकार मत करना। आहा। साफ सुथरा करे के बाटे, साफ सुथरा कइ देई। का चाचा? जय राम चाचा। जय राम भैया, का हाल चाल बा हो? ठीक बा चाचा, और सब चाची ठीक है? सब भैया ठीक है ना। आपन बतावा, लड़का बच्चा, पसरानी, गोरू बछरू, दादा दादी, नाना नानी, काका काकी, चाचा चाची, साला साली, सब तोहरे घरे सब ठीक है? हाँ, सब ठीक है। वो दिनवा कहाँ जात रहा हो बहुत सज बज के? ओ दिन निकलो, पता कहाँ कहे रहा यार, वो याद ना यार, पता नहीं कौन हुआ यार ओकर चौराहवा पे। हाँ। ना, कहा चलबे यार नंदू चौराहा पे, हमके यार, हमके रुका बतावा भी। ना, ऊ तैयार भया, तो सुन निकल गए। ना, हमके यार, हमके बता, अच्छा, ई बतावा, हाँ। तू से राजू रोज देखी तो सजवा तैयार उयार होई ले जाबा। इतर मरबा सरवा पूरे भीतर लमहका, त सेंट टेंट मार के रोज तू से चौराहा जात, का करे जात जात चौराहवा पे? तुका ना पता है, चाचा? नहीं, हम तो जनते हैं, राजू बुढ़ाई अवस्था है, हम का जाना, कहाँ जात हा, कहाँ आवत हा, का करत हा, का नहीं करत हा। हाँ, निखिलवा। हाँ। हैं? रोज जाइत है। एक आध दिन वो देत निखिलवा, एक आध दिन हम देत है। ना, जाइत से का देत है? कुछ ना यार, चाचा। तो है भाई, तो कहा एक दिन निखिलवा देत है, एक दिन तू देत है। ए, का देत जात है भैया, हमहू के अगर ले ले आए होए तो बताए दे, हमहू ले लेवा करब, नहीं, तो लेना चाचा। तब का देत लेत है? फुनकी पानी खाई से, चाचा। अच्छा, फुनकी पानी है, तो ऐसे बताओ, नाम लेके बताओ यार, जाना था, बुढ़ाई अवस्था है, दिमाग कतौ और चला जाए। पता कहाँ जात जा, चाचा। दिमाग दूसरे जगह चला जात, जाना तोहरी के नाई हमहू रहे, तो ऐसे हमरो जवनिया लड़बड़ात रही। अच्छा। लेकिन अब बुढ़ाई अवस्था है भैया, जनता ही है कुल। तो कहाँ हर चलौटा रहा? यहाँ जात रहे निखिलवा के लगे। निखिल के लगे जात रहा? हाँ, निखिलो बुला रहा था। हाँ। नहीं, हमके चला निखिलो मिल जाए। फोन कहे रहा, कहल बाबा यार ही खेतों में ही। नहीं, उ पहले घरे बताए, कहल घरे ही। ना, तब फिर बाद फोन के कहा, आवा खेते में आ, मिले पे तो। नहीं, पहले घरे गए, उनके तो उनको कहते हैं, ना बाटे निखिल गए हैं खेते में। तब फिर निखिल कोई गए हैं, ना, निखिल कोई गए हैं सब, ओके बाद आए हैं। तो वो जात रहे तो सुपर मिल गए, हमसे चली देख ले, आ जाए पूछ ले। अच्छा, निखिल के लगे जात है। जा देखा तब वहीं में रहा हूँ, वहीं का तो हम कहीं आए रहा, हमरे लगे कौनो काम से आई है। नहीं यार, का, अच्छा, चाचा, कोनो एक खेतवा में उनकर? अरे, ओहरे खेतवा बाटे। अच्छा, वो एक हो, आ बा। हाँ, और सुरती उरती अगर खाए खोए तो बताओ, तब हाँ। लिया चली, तुम्हें मड़हा रच के चूरन उरन रगड़ के उगड़ जाए। ना, तब जा, देखा जा, निकल जा भैया, तो हाँ, आप जा, झोला पड़ा है, तो उसे अपन हेरत ढूंढत जा, हाँ। जा। हाँ, आज ही जाब ना। आदि जात जाब, हाँ। तो हम के लिए आया पनिया पूरी में। हाँ। जा देखा, उही बाटन खेला से। जा, जा, जा। एक बनहचर लड़किया मिल गया है, सर, बतावा। जेबा में घड़ी रुमो बराबर नाई बाटे। अब इन्हीं सबके सारा के खाली पानी पूरी फुलकी चापत हन। गर्मी में है, गर्मी में दुनिया गरम सामान हेरत है ना, सारे नरम सामान हेरी रहे, हेर के खात हन। ऐसन ऐसन समय आए जो बुझाए। अरे एकदम बनहचर लड़कियां हैं कि बनहचर हैं कुल, कुछ बनिए एकदम हो गया है सारे। जाए तो बोले बोलवावे ले ना, बुढ़ाई अवस्था है ये भाई, आए सार कतौ घूमत घूमत कहे का हो बाबा, का करत है यहाँ बैठे बैठे सड़म फक नहीं आई तो हम कड़ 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 करत है। जाए हम चली काम धाम कैली। का ठिहुनी धइले है बुढ़ाई जाए ससुर के। समझ में नहीं आवत। सरवा नंदुआ के बोला रे, चौराहा से चले तू, अबे तक का है? हाँ सर, चलते काम धाम जल्दी जल्दी कर लेब, ओकरे घर ही चलक, घर ही चल उनके, ओकर बोलाए, कह दे, "नंदुआ रे, चल।" कहो निखिल। का रे, अब आइन हम तोरे बात सोचत रहे कि अबे तक नंदुआ सार अरे यार, बुलाए तू कहा घरे आवा, बा यार, तू अब खेतन चला तो वहीं बा, अगर तू ना पूछो तो तब वहीं रह जाइत हम। कहाँ रह जाते? वहीं, तो घर आई, तब लौट जाइत घरे अपने। अच्छा, कैसे पूछे? एक तो नहीं पूछे, एक यहाँ बताओ करा, बार बार यहाँ बताओ, बस सुनाते तब फंस जाए, तो अरे। तो ना देखे रहे यार। हमार बाबू मिले रहे बस तो का? अरे यार, ये से बाहर आओ, था खोल दियो। और का खोल दियो रे? जो हम जाए से चौराहा पे। अरे यार, उनका कैसे शक होई है? अरे, हमसे पूछे, कहें रोज, रोज परफ्यूम उर्फ्यूम मार के कहाँ जात है? तू सरवा जनाई दे बाप भाई। अरे यार, बताए दे, बताए पहले का यार, बड़ा है। का बताए हमका? अरे, हमके यहाँ गए चौराहा पे, ना हमके तो कुछ ना चच्चा जाई छे चौराहा पे, ना चौराहा जाई थे आराम से फुलकी खाए खाए से ना, ना सबको चच्चा, ना तो दादा बताए, ना हमके दादा, हमके चच्चा हो, ना हमके तो ना खाए, हमसे ना करी। ना तो ओकर बाद चला गए हम चच्चा। ना हमके निखिलवा कहाँ बाटे, तब उनको बहकाए देहे। ना हम उनको बहकाए देहे, तब तोहार दादा कहत हैं, "निखिलवा कहाँ बा?" हम ना, तब दादा कहत हैं, "अरे यार, चलता ना, हम जाऊँ खेतवा में हैं, हमके भले बता दिए दादा, चच्चा, वो भगे हुआ।" हमके जदी इनसे जान छुड़ा भागी, ना बे, यहीं फिर पेर लेंगे उनका। कोई कोई बचाए का सुनते, ये जहाँ बताओ करे, कहाँ, जहाँ रहो करे। अरे यार, का करी, घरे काम आ जात, देखा, ये चला है। बताया होता, फोन, मोबाइल तो रहा तो पास, घरे से फोन कर दे होता। अरे, मोबाइलिया यार, घरे छोड़ी आए ना, भूल गए। अरे यार। ना तो अगर मोबाइल रहत, गाना ना चलाए, सुनती। हाँ, जानता ना, अब करना खेती में। हाँ। ना, बता दो कहाँ, दादा कहाँ है। हाँ। बता दो का, तो ओके ना लगाओ का, ना तो हम फिर पेर देंगे उनका। ठीक हो। जानता है ना, बहुत अच्छा बच गया ना हमसे। का कहा था, चलता है ना? हाँ, चलते हैं यार। अरे, हाँ, वो फोन कर रहा। के? वही। के रे? अच्छा हो। हाँ। तब कहा बा हो, ओके पास बा? हाँ, कहा था, आओ जल्दी। हाँ यार, चला यार, यार, बहुत दिन हो गया, 2 दिन हो गया। तब तक हम जाते एक फेंक के आवत है। चला तब। अरे हाँ यार, पैसो ले आ, हाँ? हाँ, लेहे बाटी, लेहे है। हाँ, जो लेके आ, जो अगर न होए ना, हमारे पास बा यार। बा ना? हाँ, सब ठीक बा। हमारा लगे बात है। हाँ, तब दूध, दूध ले जाए। हाँ, दूध ले जाए। हाँ। समझी कि ना, दूध, दूध ले पाई ना, तो भाई सही रे। एक काम फेंक के आवत ही फटाक से। फट फेंक आओ, हम चलते हैं तो बब्बा, उहाँ है, चलते ही बैठे रहा भाई। जल्दी आया था, बब्बा वहीं बैठे हैं। हाँ, ठीक हो। अगर पूछी तो कुछ ना, आई यार। ए, सुन, अगर कुछ पूछी ना, बताए जिन, कह दे पुरखी क्यों ना, बड़ा है ना, आप उनको बताओ, पर जल्दी आया ना, हम मरोगा। अरे, काहे पुलकी खाई जात है यार? फुलकियो खाई हम सब ना जानी। वाह यार, तोहार दादा हुई भै हुई बैठब त। कच फुलकी खाई जात है ना, तू बैठा, हम फेंक के तुरंत ही आई। फट से आया। हाँ। एक सारे के आऊगा भाई, अब भाई माँ बउआ आगे बैठे न दस, यार का करी, ई छिनार एका अब साफ करे बा, हेन टेन कुल करे बा, का करी, ई सरवा, ई चप्पलवा केकर हवई, जरा फूका, कुल ही गए जन, कुल लिलघा, बिलघा, कुल हमरा ही पीछे पड़ा है सारे जना, हमार खेतवा बा, बहुत बीघा बा, एक 4 बीघा बाटे, हमर कहा हुआ नहीं। अब तो हम जा भाई सही में कचरा फेंक दे बाटी, साफ सफाई कर दे, मम्मी जा काम, मम्मी रे हमार पैसो जौन दे रे दे, अब हम जात हई। ई सब हो कचरा उठा फेंके गा बा। चलिए के पपीता इतना बड़ा बड़ा लटका से आई, तोड़ ले गया। चलिए अभी तोड़ ही लेगी। अरे का? कैसे हमार पपिस्तो तोड़त है रे तई? सब आई करे। हाँ, हाँ। कैसे तई हमार पपिस्तो तोड़त है रे? अरे यार, हम तो पपिस्तो ना तोड़त रहे यार। हम तब का करत रहे? तो सीधे बैठे रही। हाँ, तब चल, जल्दी चल, जल्दी चल। हाँ, चल। नहीं तो भाई, हमार बाबू, जल्दी।